काहे, का भइ रे? काका, सरका जाइत बाटे, हम सरक सरक कम से कम 72 दफा गएन, वही का गोपहियो तरह नहीं जाइत है। कहे ना सरऊ, ना चलो, ना चलो, ना चलो, लेकिन नाई माने रहा, तो हम का करी, सरको बैठ के। सुखे भैया, तू चलाओ, इन्हें इतना मना किया ना कि तू यही घर ही रहो, झलुआ लुआ झूलो, लेकिन नाई, हम लाहवा ला हमरे हाथ धर चल दी ना घरा से, हुआँ हुंडी लिए। नाई, नाई, तोरे सब अपना वही चाट पकौड़ी जलेबी उलेबी खाती वाती, हम घर ही बैठ के ताकी थे। सरऊ नहीं के देखात रहा घरा से का हमरे बहरवा खाई था। देखात नाई रहा, तब तो सथवे आई कि जौन जौन खाबो, हमहू खाब। देखत हई जिज्जी, ई दहिजरा के पूत दर्शन करे नाई चलत है, खाली खाए चलत है। का करी, जब से सावन लागे तब से का तू ना लहसुन खाए के ना प्याज खाए के, तो घर ही बैठ के का करब? कैसे नहीं कम बहरवा चली, वहीं कुछ खाई पी। अरे भाई, झगड़ा लड़ाई करत करत ना चलो दखिनहा। हे, कलुआ के लेके आई और बकवा दी है। कौनो चीज भाव भजन करत चलो, कहूँ दर्शन वर्शन करे चला जात है, तब गावत बजावत चला जात है। नाई ललका जीजी बहुत हरामी है, जब कहूँ चला जात है ना तो भूज के धई दियत है। यही हम झगड़ा निपटाई, तू झगड़ा करो तोहार मुँह ताकी, वही झगड़ा कर उनके मुँह ताकी। हे नहीं के हमें बहुत राम दे पिटकुआ पे लागत है। जाओ दखिनहा भौजी, काव कही तो है। गाओ बड़की जीजी, गाओ कोनो गाना, नहीं तो ये सब ऐसे झगड़ा लड़ाई करत करत चलिहैं। चलो सखी सरजू नहाई आई अयोध्या मई, चलो सखी सरजू नहाई आई अयोध्या मई, सरजू नहाई आई जला भरी लाई हम, सरजू नहाई आई जला भरी लाई हम, चलो सखी जलवा चढ़ाई आई भदेश्वर नाथ, चलो सखी जलवा चढ़ाई आई भदेश्वर नाथ। अरे बड़की दीदी, ई कवन गाना हुआ? भौजी नहीं कई गाना हुआ, ई गाना नाई हुआ, सही साकू हुआ। अरे अयोध्या जी मा ई जाए सरजू जी मा नहावा जात है, फिर भदेश्वर नाथ जाए जल चढ़ावा जात है। जौन हम करे जाइत है, तौन हम गाना गाइत है। अच्छा, बड़की अम्मा गाना गाई है, तो ऐसे एक गाना हमहू से सुन लियो। चाहे भगवान बरसई, चाहे जाए, हम जलवा जरूर चढ़ावै जाबई। चाहे भगवान बरसई, चाहे जाए, हम जलवा जरूर चढ़ावै जाबई। अपना भी जाबई संगे, बड़की अम्मा का लई जाबई। अपना भी जाबई संगे ललका काकी के लई जाबई, सुखे काका ड्राइवर बनि कई जइहैं हो, जरूर हम जलवा जरूर चढ़ावै जाबई। हे, अइसन गाना तो बनाए बनाए हमहू गाए सकित है। तब गउते नहीं सुखे काका, किया तुहे मना किया है? हरे कलुआ चाहे रुअवई चाहे जाए हो, हरे कलुआ चाहे रुअवई चाहे जाए हो, हम गाड़ी तव अइसई चलइबई। कलुआ चाहे रुअवई चाहे जाए हो, हम गाड़ी तव अइसई चलइबई, अइसई चलइबई भोले बाबा, अइसई चलइबई, अइसई चलइबई मैया, अइसई चलइबई। कलुआ चाहे रुअवई चाहे उतर जाए हो, हम गाड़ी तऊ अइसई चलइबई। हे सुखे काका, सुनो, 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 हमरो सुन लियो, हमरो। जावा तू सुखे काका, अइसई चलइबो गाड़ी, जावा तू सुखे काका, अइसई चलइबो गाड़ी, तहार मूड़ फूटई चाहे बची जाए हो, हम झगड़ा जरूर लगइबई। चाहे तहार मूड़ फूटई चाहे बची जाए हो, हम सुखाइन काकी से झगड़ा लगइबई। झगड़ा लगइबई तोहरे घरे, मार हम करइबई। झगड़ा लगइबई काका, मार हम करइबई। काकी का हो, हो, काकी का नैहरा भेजवाई कई हम, घरे घरे तुहका छुछुअइबे। अरे ये सारे, ते गाना गावत है, धमकी दियत है रे। अरे हे, हे, हे कलुआ हे, अरे सारे अइसन काम ना करे, ना करे, नहीं तो ओकर काकी चढ़ जइहैं झोट्ठा है। अच्छा हे कलुआ हे, तोकर गाना बंद होई कि नहीं बंद होई रे, जौन ते बनाए बनाए गावत है? नहीं बड़की अम्मा, ई बताई दियो, आखिर शुरू के किहिस रहा? अरे हम तो वैसे भक्ति भाव कई दिहन ना, तो तोरे सब का मुद्दा बनाई लिहो, बनाए बनाए गाना वही गावे लाग्यो। बड़की अम्मा, दुनिया में के नहीं गाना बनाए गावत, बताओ ई? एक एक से राइटर है, चला जाओ देख लो, ऐसा ऐसा गाना बनाई देते कि हाँ, अब ई है कि भैया लोग तनी नीक नीक गाना बनावत है, हमरे नाई आवत, हम ऐसे बनाई गाइत है। अच्छा हे कलुआ हे, चुपाई मारे रहो, सुखे भैया तू चुपाई मारे रहो, खाली गाड़ी चलाओ, ठीक है? हमरे सब गाना जाइत है गावे। गाओ भौजी, गाओ। भोले अब बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, भोले अब बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, मैना जी के द्वारे, हिमाचल के द्वारे, शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। भोले बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। अरे ना सर पे मौरा है, ना सर पे सेहरा, लंबे लंबे जटा लटकाई गयो हो मैना जी के द्वारे। भोले बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। अरे ना तन पे जोड़ा है, ना तन पे जामा, ना तन पे जोड़ा है, ना तन पे जामा, बाघम्बर, हाँ हाँ, बाघम्बर छाल पहिनाई गयो जी मैना जी के द्वारे। शंकर बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे, भोला बारात लेके आई गयो जी मैना जी के द्वारे। वाह बड़की अम्मा वाह, बहुत बढ़िया गाना गाई, सुपर डुपर हिट। लाओ कलुआ लाओ, पैसा दे, गाना गाएन लाओ। हे बड़की अम्मा, हमहू तो गाए रहेन। ठीक है, हमहू गाए रहेन, कै पैसा अम्मा देवा, पट्टी पट्टा होई हमार तोहार। अरे बड़की जिज्जी, उ कलुआ हुए दहिजरा पूत, लइ न ली तो देई काव। अरे जिज्जी, पैसा के बातें पे याद आए, अपने मोहल्ला में हम कहेन ना कि भाई सभे पैसा मिलाई दियो, चलो स्कॉर्पियो बुक कर लिया जाए और चला जाए पानी बूड़ा, चाहे जैसा आवे, कौनो टेंशन नहीं रहे, भीगे भागे कहिया। लेकिन केहू नहीं तैयार भई, बस का ट्राली देखी, कही हमहू के चल, हमहू के चल, हम कहे हाँ जगह हवई नहीं है, जे जे पैसा जमा किया रहा तेकर तेकर खाली हुए ट्राली है, तब मुँह बाइक सभे रही गई ढक्कन यस। ऐ भवानी पर जाई मोरी मैया, ऐसे एक दाईं चोखई के दुलहिन के लइके गई रहन हम देवी पाटन, ठीक है, वो माता जी के दिन चलत रहन नवरातन। अब 1 रुपया न किराया न भाड़ा कुछ नहीं खर्चा की, टेम्पू से उतरा जाए तो हमार मुँह ताक है। तब अब बताओ हम इज्जत देखी कि हुआँ पैसा देखी? तो मने रुपया निकाल के हम दे, ओकरे बाद प्रसाद के लाइन लगाए लिया गए, प्रसादो कही दीदी दई दो, बाद में हम तुम्हें दई देबो, हाँ हम दई दिहन। ओकरे बाद में जहाँ कुछ खावा पिया जाए तहाँ खड़ी होके मुँह ताक है। ठीक है, तो अब कैसे न खवावा पियावा जाए? तब से हम कान पकड़ लिहन बहिनी, वह टोला के केहू मेहरारू के हम नहीं लेके जाई साथे, और ना हम कहीं चलो। अब इतना ही नहीं, जब सर्कस देखे के भई, तो कहे ना चली देखा जाए, चली देखा जाए, कुआं उआं कुल रहा, और सामान कुलिया रहा, लगाए रहा, तो हम कहेन चला। कही कि ऐसा ना जीजी जाओ, तू चली जाओ, हम बहरवा बैठी है। तब अब बहिनी साथे संहरी लेके गहो, कौने मेटुक का तू नहीं लेके जाबो वन्हे। तब मने वनहु टिकस लिहन, तब गावा गए, तब देखा गए। हैं, आही रे मोरी मैया। नहीं तब जान तू पैसा निकरा कब? नाच देखे के दाई। कही आओ चलो जीजी नाच देखा जाए। टिकसवा हम ले ले थे, तो हम कहेन रहा जे तू जाओ देखो, हम नहीं देखब ओखब। आई भवनिया पर जाए मोरी मैया, जीजी अपने गाँव के जैसन मनई है ना, हम तो कही तो वैसन केहू गाँव ना होई ना केहू गाँव के मनई ऐसन होई है, जैसन अपने गाँव सब लोग हैं। इतना चातर, इतना चतुर कि अब तुमसे का बताई। ऐ ललका बहिनी, जैसे आपन गाँव है, और अपने गाँव के मेहरारू मर्दे है, हम तो जानित है कि वैसन केहू गाँव न होई। जीजी, अपने गाँव में सब काव परका है, झगड़ा करे खाली। उनके बहिन बिटिया के बात, उनके मेहरारू के बात, उनके जगह जमीन छकाई लियो, उनके मेड़ काट लियो, उनके जोन्हरी भुट्टा चोराई लियो, उनके प्याज लहसुन उखाड़ लियो, उनका आम झोर लियो, उनका पेड़ सुखवाई दियो, उनका नेबुआ तूर लियो, यही कुल में ज्यादा आगे है आपन गाँव। हे, हे अम्मा, हे, सुनो, सुनो। अपने गाँव में तोहरे ही सब मेहरारू बिटिया चाहे जौन खराब हो, एक दूसरे के पंचायत करत हो। हमरे मर्दन के देख लियो, लड़कन भर के। एक साँड़ आई जाए गाँव में सरवा, एक बड़ैला आई जाए, बस देखो पूरे गाँव के लड़के, पूरे गाँव के मनई इकट्ठा होके दौड़ाए ले हैं। होई जाए कौनो दूसरे गाँव से मार तो देखो, पूरा गाँव भर मिलकर मारा जात है कि नहीं मारा जात है? अरे यही कुल मा तो खाली आ गया हो। कहे के नाई चाही जीजी, हमरे अम्मा हियाँ इतनी एकता है, इतनी एकता है कि का बताई, पूरे गाँव का मेहरारू बिटिया है, चाहे उ दुरदुरिया कहूँ चबाई जाए, चाहे जल चढ़ावे जाए, चाहे दर्शन करे जाए, इतनी एकता है हमरे अम्मा हियाँ कि काव कही। और जरा जाए यहाँ, यहाँ तो केहू केहू पुछत्तर नहीं है, चाहे केहू चट्टई पट्ट में मर जाए हमारी जीजी। नहीं, नहीं काकी, सब मेहरारून के इहे हाल है। जवन नीक काम होत होई तो उनके अम्मा हियाँ होत होई, नैहरे उनके। और जितना बेकार काम होत होई, सब ससुरारी में होत होई। अब हे पेहटऊ हे, उठाए पटके बसो लगे बसो झाई जाबो, तोरे बड़ी बतकही आवत है। जौन जैसे भाई तौन तैसने तो कहब रे। हाँ, हाँ काकी, वह तो हमहू कही थे। अरे कलुआ, ई कैसे कही दिहे रे? ई कैसे तो कहे बात है? नहीं, नहीं बुआ, हम तोरे सबका नहीं कहे हैं। ठीक है, तोरे सभी का बात है, अपने ससुरारी जाती तो अपने अम्मा ही एक बड़ी बड़कई करत हू, नैहरे के। और जितना हमरे ये काकी भौजी लोग हैं, सब अपने अपने नैहरे बड़ी बड़कई करत ही। हो लो बहिनी, आई गवा गा अयोध्या जी। ठीक है, जरई जाए, तनिको पता ही न चला। चलो नहावा धोवा जाए, जल भरा जाए, फिर दूसरे दिन लइके यहाँ से चला जाई।